जा लेके आवा, जा, जा, जा लेके आवा, जा लेके आवा, जा, जा लेके आवा, जा। तू का आदमी ज्यादा गैस प्यार बाटा? नहीं तो का बा, हाथ गोड़ लगा के पर एक पेला। अरे लकड़ी लगा ले बोल। बनाऊ बने, जा। अब ई का होइ गया भइया? देखा था सुखई काका कहा था कि गैसी क हड़ताल मचत है। चली घरे में बताई भइया से कि गैसी क हड़ताल मचत है, लिया गैस भराए ले, नहीं गैसियो ना मिले। भइया, ए भइया। का बा भाई? अरे यार, गैस की हड़ताल हो गया है। का बात करे? हाँ, अरे बहुत टेंशन होता है। काहे तू टेंशन लेता? मेहरारू हमका मार दे यार। अरे चूल्हा बनाई है, काहे घबराए टेंशन लेता? का बात है, सीरियस? हाँ। का तू पात भर देबा का? पात कितना भर देबा यार, हम कहे लकड़ी क खाना बनाई लेई है। माँ मेहरारू करिया हो जाए तो? तहार मत मेहरारू करिया हो जाए, जा ले आवा, और का बताई। महंगाई के है, हम सुने हैं कि महंगी हो गया है, नहीं आ पावत यह गैस। हमार मजाक उड़ावत बाटे तू? अरे भइया, मजाक नहीं उड़ावत है, परेशानी तो हमहू का है। का करी, वही टेंशन, वही गैसिया टेंशन के मारे खाना पीना छोड़ दी। हाँ, जब गणित से चाहे चाप दिए तो मालूम पड़े तुमका। का है, दू जने बतलात हा? का ननका, का बात यार, दू जने बतलात हा? बताई भौजी, बहुत टेंशन में होइ गया बाटे हम। गैसी के हड़ताल मच गया है। अब हमार मेहररुआ करिया हुई जे खाना बनवत बनवत। जौन मजा तू सबके उठा ले गऊ ना, अब मजा ना मिले। अब वही चूल्हा पे खाना बनाबू, करिया हो जाबू दुनो जनी। अरे रमवा हो, अब का होए, गैसिया तो चुक गए, अब कहाँ से मिले? अब तो खाना बनत बनत करिया हो जाबे। ए, हाँ। हाँ। जा ले आवा, चाहे जो ले आवा, गैस के हड़ताल मच गया है। कहो, गैसिया खतम होइ गया, अबे कई दिन भवे भा। से गैसिया। यही हड़ताला बा, हम का जानी कैसे बनावत यहाँ कि तवा बीसों दिन गैस नहीं चलती है। अरे राम हो, गैस ना मिले तो का कहत, हम कुछ ना करब, खाना वाना ना बनब, अब हम जात ही। अबे तक हमारे खूब मजाक उड़ाते हैं। तोहरो गैस खतम होइ गया है। अरे मजाक नहीं उड़ावत रहे यार, कहत है चला गैस हमरो यार भरवा दे। नहीं भैया, नहीं, अभी तक हमारा खूब मजाक उड़ाया तू। अरे मजाक नहीं उड़ावत रहे यार, गैसिया रही ही, तो वे कहे कि जा तू भरा ले। गलत बोलत बाटे। गलत नहीं बोलत ही, चला तू भराए लावा जाए। या चला भराए लावा जाए। चला ठीक है, चला तही। खाना वाना हम ना बनाउ पाए। मैंने कहा भराए जाए कि ना चूल्हा उल्हा खाना। सिलेंडर का फेंकत बाटू? तो कैसे पका के जाए? चूल्हा पर खवाई। हाथ गोड़ के खात नहीं, इतना करिया हो जाता है। हम चूल्हा पे ना बना पाओ इतनी गर्मी है, ठीक है ना? जेकर भराई गया नहीं, जा पे बने रखा। तो का करी? जब हड़ताल मचा है, तो? तोरे के ना हड़ताल मचा है, ये बगली में बैठत नहीं है, सब गैस भरा भरा लावत है। बना के दे, खाया है। ये घरे में हमार तनिको इज्जत नहीं है, हैं? जब देखा तब कचरा रहा तू। इज्जत का करिया चाहता है, जब चूल्हा खाना हम ना बना पाओ, हम साफ साफ बता देते जा बस। ठीक बा, अचरवा डाल दी, रोटी बना दी बस। ठीक है, चलो डाल के रोटी बना दी बस। खाए के चाहे चार चार टाठी। टाठी नहीं खाई, खाना खाई था। ये कढ़ैया बने के दे दे, सारा पेल के बैठ जाते हैं, यहाँ हमका बकवास बतावत हैं। जा गैस बुला के लाने, यहाँ पे बने खावा करा। आप ज्यादा चिल्लाओ जिन, अब भाई जाते गैस भरा के लेके आओ। हाँ, जा भरा के लेके आ, भरा के आ, तबे घरे देखा नहीं दिखाया जिन हम। जा भरा के आवा लेके। ठीक है। अब बिना भराए मुझे खाया जिन। अब की गैस सिलेंडर लेके अब तू भाई तोहफा फेंक दे। अगर खाना ना मिले ना बताई तू कहाँ। हाँ, जा भरा के लेके आ रहे थे, हम तेरा दिखाया जिन बता दी। भागा यहाँ से। अरे यार भैया। हाँ? अब घरे में कौनो इज्जत नहीं बाटे यार। हाँ, हमरे कौनो घर में इज्जत नहीं है, चला एका बिना भराए यार। हमार मेहररुआ कहत क्या, अढ़इया पे खा लेते, घूमत रहत है बस। नहीं, हमार मेहररुआ ई तो नहीं कहे, अढ़इया पे खा लेते, घूमत रहत है, लेकिन बरबरात रही, कहे गैस आज हमार दिमाग है खराब, अगर गैस ना भरिस ना, तो ओका सारे काट दउबा था। चला, आज सारे बताई दे। अरे भौजी, तू हुआ यहाँ का? हाँ। अरे तोहका सबका इतना देरी खड़ी होए का जरूरी है? भौजी, गैसिया रखा हुआ खाली वाला, और ले ले, बाटला ले ले। अरे तोहका सबके बिना तो हमेशा एनी टाइम हियाँ गैस बाटे, ले जा। उनका गैसिया दे देहा, हमका न देबा, कब से खड़ी है? अरे काहे ना देब भौजी, ई सब भौजी हरे बिना तो मंगाए मंगाए हम जान ला गैस आवत ना है, लाइके रखे है ताकि भौजाई हरे हमरे करिया ना होए। जाई ले ली? हाँ, ले जा, तू काहे लखतिया है? जा ले जा। बतावा ले, भौजी हरे तो हम ना होई तो कैसे बीतत, हाँ? कहा था भैया? हाँ। अगर आज ई मैनेजरवा बाटला ना दे ना, हाँ, हाँ। आज ओका मारा जाए। ठीक बा। ठीक है, चला। और मैनेजर साहब? का भैया, बाटलवा आया है? का दे मैनेजर साहब, बाटलवा हमका ही दे दे। नाही यार, बाटला हम लेबै। ए भाई। बाटला हम ले। ए भैया रे, शांत रह। बेटा, एक बाटला बा। अब जेका ज्यादा जरूरी होए, आपस में समझ ले जा और ले, बतावा, दे दे। जरूरी तो हमहिन के बा। जरूरी हमका बा। पहले हम पकड़े। पहले हम पकड़े। नहीं, पहले हम पकड़े। नहीं, पहले हम पकड़े। नहीं, चला तो चाह दे तू का हम। तू समझा करा बात का, तू समझ। तू का हम कई बार बता दिन ना, बाटला हम लेबे तो पहले हम आए हटे। नहीं। देखा, हम ही पहले बतावे ना। नहीं, नहीं, बाटला हम लेते हैं ना। अरे, कहा था हमका यार। कहा थी हम लेब ना। अरे यार, दोनों जने कहाँ, कहाँ बाटलो है मुँह अरे यार, हमरे कहाँ लावा? बाटलो है मुँह पहले छोड़ा। कहा था मैनेजर इनका दे दिया। नहीं, नहीं, हम पहले, हम पहले, तू दबा जा। यार, तू सब यार, तुम्हारे यहाँ यार, क्या बताऊँ? अरे मैनेजर, 50 रुपये ज्यादा ले लिया। तू ले ले। नहीं यार, हम 55 रुपये दे दे भाई। तू ले ले। हम 70 दे। हम 80 दे। तू ले ले। ठीक है। 80 दे हम। 90, 90। ए, तू थोड़ा इनका दे दे। हम 100 रुपये दे। हम 120 रुपये दे। दे, हम बात कर दे। तो का क्या करी बात? 5000, 5000, 5000। हट, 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 हट। अरे, हम तो इससे ज्यादा दे। नहीं यार। आर्मी देखा, नहीं, बहुत पैसा है। Deal fix. घर दुआर में है, लइका बच्चा सब तोरे नाम। तू लइ जा पैसा। छोड़, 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 अब छोड़। लइ जा, हम लइ जा, मेहरारू बच्चा ना दे। अब तू हमका दूसर बात है। मैनेजर के उल्लू बना के लइ जाता ही। अगर हमरे घर दिखाई पड़े ना, मैनेजर के चीर डाउब, हमरे मेहरे के ऊपर ना उठाएं तब। देखी का कर लिया हमार। जौन जौन जूता मारा मैनेजर के ना, उनको दिमाग ठिकाने आ जाए। हमरे मेहरारू ले जाइए हमार, उनके इतनी हिम्मत हुई बा। अब सब कत बाटला दे दे है, हमारे इनका अर्झाए दे है। देखा, तू हमको बहुत समझदार, पढ़ा लिखा आदमी जनाता है, फौजी रिटायर हो है। हाँ, हाँ। हाँ? देखा, बाटला हम कहूँ को दीन ऊन नहीं। हाँ। साफ साफ बोर्ड हमारे बहरे लाग रहा। हाँ, वो तो लाग। गैस अब उपलब्ध नहीं है। और दिमाग हमारा चाटत है, और हम खाली कह देते हैं, सब खाली बाटला ले भैया चला जाता है, खलिए धइ के जाता है, खलिए ले जाता है। कहू खाली बिना हम लड़त रहे। हाँ यार, और का यार, अब हमारा दिमाग चाट के ऐसी बड़ी हम कहता है, दिन लग जाए। अब भाई मेहरारू से चार फट्टा खाइए और फिर वहीं आई है। शरीरियो हमार पहिले जैसे एकदम फौजी वाली है, एकदम बाटलो नहीं जनात रहन कि हल्का है, गरु है। हाँ, समझदार है, एकदम धोखा है, दे दे वही का। अब कहे ला कि मेहरारू लड़किया बच्चा सब लइ ले, तो हम कहे लइ जाए दे। अब भाई, मैनेजर मेहरारू को पाई अब भाई लइ जाए हैं ना, तो मेहरारू में एकदम जान ला, भाई काली माई का अवतार ले हैं। जौन जौन बेलना मारत यहाँ ना मनसेधुन का कि दिमाग ठंडा हो जाता है। तो मैनेजर साहब, बाटलवा कब आए? बाटलवा भैया, टेंशन जिन ला, हम बिहान ताईं उपलब्ध करा देंगे। आज तो घर खानो न मिले। आज तो कम बाटला दे, एक दिन बनवे भरे का, खाना बन जाता है। गैसिया भरा के लेके चला आए तब। अब हमार मेहरबा खूब खुश हो जाए, दुलराए लागे हमें उनका। अब चार टाटी खाना खाब। धनिया हमार हो गया, घरवाई के लेके आई गई। अरे क्या बात है, कैसी ठीक? हाँ ठीक है, जा रहा क्या हुआ? चला कम से कम गैसिया भरवा लाएं। अब चाहे इनके आए हैं, थका हुई हैं, कुछ बनाए दी, रुखान रन सवेरन से, हम तो फालतू के चिल्लाने हैं इतना अपने बच्चों का, मैं कुछ बनाए दी। आज तो हमार मेहररुआ खुश होइ गए होए, बड़ी थकाई लग गई बा। हमरे पड़ोसी का यहाँ गैसिए नहीं पाए, गए हम उल्लू बना के लेके चलाए गए। गए यहाँ बनावा तनी खाना, बहुत तेज भूख लग गई बा, तो गटाई पिराए लग लेके आवत आवत। खाना बनाई ही लाई, खाना बन के का कर? का रे? तो गैस भराए के लाए हो? हाँ। ओमा गैसिया भरी है कि सिलेंडर में खाली लेके आए? का? हाँ? ओमा गैसिया है कि सिलेंडर में लेके आया? भरवा के लेके आए तो। भरवा के लाया? हाँ। गैस एक दारू पी रहा। हाँ? दारू पी रहा तू? नहीं तो। बतावा। जल्दी। ज्यादा? आय? सारा पैसा चुरा के आई है। हमारे पैसे। अरे भैया बचा ले मेरे को, मार ले भैया। हैं? जा लेके आ दे। जा ना, पैसा लेके आ। जा लेके आ दे। जा लेके आ। जा। तू का आदमी ज्यादा गैस से प्यार बाटा? ऐसा का तो हाथ जोड़ लगा के नहीं पहले। और लकड़ी लगा के बनवा। बनाओ पहले, जा। अरे राम, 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 अरे अरे राम, अरे राम रे, आज मैनेजर का छोड़ब ना, हमका मार खवाए हैं। आज मैनेजर का छोड़ब ना, हम देखी थे आज। इतना मारे बाटे हमका, जितना हमका मारे है ना, ओकर दुगना तो आज मैनेजर के मारब हम। हमका खाली सिलेंडर दे दी बच्चा। पहले ये बतावा। रुका रहा भैया, का भा हो? पहले शांति से, पहले दे देला बा, खुशी ही ना है। पहले ही बतावा, मेहरारू ओहरारू का दाव लगाए तू लेके गया, उठाया तो तोका नहीं जनान की बाटला भरा है कि खाली है। एक बार बता नहीं पाए खाली सिलेंडर बाटे। अरे रहा दे यार। हम पहले न बताए पहले छोड़। कि बाटला भौजी हरे बिना बा, तो तू का करे लेके गया? हाँ? अब हमार खोपड़ी होती है खराब। आ तू टुकुर टुकुर देखा थे। ससुरऊ मेहरारू दाम लगा के लगी रहे। भले भवा। देख तो ये तोका बताए, देखा है ना? का कहत बाटे? का हमका लखत बाटे? चाप देब उज्जर हो जाबे। हमार फौजी है, चीट दाऊ। फौजी ने भौजी, चल यहाँ से। चला तोहरे खान बहुत आए। का दे मैनेजर? शांत रहा। गैस हमको तुरंत चाहिए भाई। मिले, मिले। मैनेजर, हम केहू के मुँह नहीं लगावा चाहता है, हमका बहुत टाइम हो गया है। ठीक है। का करी बाटलवा? का कर गया? रख दे यार, जनता तोका बताएंगे। चला ठीक है, हम गोडाउन में भाई देखो। कहाँ मुँह लगाओ ना, कहती नहीं क्या है? गैस जा। का भा मेहरारू मारिस का तोका? बहुत मारे भाई। कहाँ, कहाँ मारे? या पिरात बा। यो पिरात है। यो पिरात है। का दे मैनेजर? चल तै बाटलवा समझ तक भिजवा जा। तनिक बच के जाया भैया घरे। एक दिन बचा, कैसो बच के रहा, देखा था। तू बताए थे। भले मारा जाए ससुर। तनी घरे दुआरे हिसाब से जाए, आज जाबे कि इनका राम रे जाए, तो रिश्तेदारी चला। का बाटे? जा तई ससुरारी में रुक जा बात। हाँ। बोले का? का बात दोस्ता? बोले का तू? तोका का बोले? हम का बोलबे? हम का बोलबे तू? या, या। आज पूरा महीना मार खाबे। हम गैस देब ना, पूरा महीना मार खाबे। ठीक है, समझा दे मैनेजर। झगड़ा ना करा। ना तो रोज औकात में रहा। हूँ, औकात में रहा। तो का कर लेबे? भाई, भाई, बता दे तो। का कर लेबे तू? अब भाई बता। रिश्तेदारी चला गई है, आज घरे जी नहीं है, ठीक है? आज जाते ससुरारी टिक जा, नहीं मेरे रजुआ हुआ जा, बहुत कचकचाए। चला चलते, जय सीताराम। यार तो भौजी बताई थी। हरदी उर्दी तनी के पिसवा के लगवा ले, हाँ, तो। ए, तू का हम चापब ना, तो हरदी तू का लगवा के पड़ी। अरे यार, हमार का गलती है? हम सरकारी काम है, अगर आए तब है। सरकारी काम है तो सिलेंडर खाली कह दे हमका। तू उठाया तो नहीं देखा? बताए नहीं पाया टाइम में। तो का तुम बताए भौजी हरे बिना है। भौजी हरे बिना है। तो अब भाई देखा भौजी हरे हैं, तू हिन बैठा रहा बस। देखा भौजी हरे काहे दे यही बात ला। अरे दीदी, आज गैसिए नहीं है, का जला? हमरो ना जला, चला आज मैनेजर हमरो नहीं जलत है। भैया वालों गैस दे हैं, हाँ। जला तोला तो नहीं है। हाँ, चला तो इनका हम माटी लिया, उनको बताई थे आज। चला, चला, अरे ना होता है, खाई। जल्दी, जल्दी। अच्छा, चला, चला, चला। आ, देखा, तैयार के नाम सिलेंडर। फाड़ देबी सिलेंडरवा के। चला, तो इनका भी बहिनी को बताई आज हम सिलेंडर खाली करे हैं। हाँ? अरे भौजी, अरे बहरवा बोर्ड लगवाए हैं, आप सबका जाने के चाही कि गैस बाटला अबहीं नहीं आवत है। जब आ रही तब ना बतावे के चाहिए, सिलेंडर खाली है, नहीं मिलता एजेंसी पे। अरे भौजी, यार देखा तोरे इहे तो बताए रहे हैं। उनका लगी है, ये तो कहाँ जा रही है? कहाँ भागत है? अरे भाई, अरे गैस का बेटा। मजा आई गया ना हमका सब जने पी हाँ, सही कहा बाटे। एने सुना, अगर तू भी गैस ना आइए ना, अगर अबकी नियत तक कावे चल गए, तो उ हाल करत जौन चाही ना। तहार टिन्ना फाड़ दे। है ना? गैस चाही ना। बैगन। 2 दिन के अंदर में गैस हमारे आ जाए चाहिए, नहीं मारब तोका गिरा गिरा। ठीक है। हाँ, हम कल सुबेरे में बोले, हमको चाहिए गैस। ठीक है भौजाई। और सुना नहीं, सुना मेहर काका क्या? 2 दिन में गैस चाहिए। ए मेहर गुलाम, गुलाम मऊ ज्यादा दिन मोड़ा चला जाया। हमका अभी खाली गैस है। ई कान लेके चला जावे। हाँ, बाबू साहब, हाँ, ठीक है। चला, आओ चली हो। रहा सारो। गैसिया एजेंसी हम लोग न करब। 2 दिन बाद हम दूसरे एजेंसी में अपन ट्रांसफर करा ले। खादा लात घूसा मेहरारू के सही होई जात जाबे। साहब, राधे राधे, कैसे आप सब? उम्मीद करता हूँ आप सब बहुत अच्छे होंगे। लल्लन कॉमेडी शो पे ये वीडियो जा रहा है, आप लोग प्यार सपोर्ट बनाए रखिए। और बात करेंगे लल्लन भैया। भैया रे, जैसे देखें ना आप, हमारे दिग्गज कलाकार जो कि महाकाल के नाम से इंस्टाग्राम से फेमस है और इनका नया सॉन्ग आ रहा है जो कि अभी रंगदारी का है और बीके रंगदार के नाम से इनका चैनल है। आप लोग यूट्यूब पे सर्च कीजिए और एसपी भाई म्यूजिक वर्ल्ड है जो कि इस पे भी रंगदारी सॉन्ग बढ़िया से बढ़िया एकदम फेमस, जो कि आप लोग अगर रील बनाना चाहें तो इस पे जाके बना सकते हैं। और बाकी हम ये कॉमेडी जो अभी लेके आ रहे हैं, अभी गैस का माहौल देख रहे हो कैसा है, तो अक्सर पत्नियां जो हैं आदमी लोग को बहुत मार रही हैं, इसके लिए हम लोग उस पे एक फनी कॉमेडी बनाए हैं। बाकी भौजाई हरे से पूछ ले जा भैया रे। दोस्तों, वीडियो एकदम फाड़ू होने वाला है, जाइएगा, देखिएगा। भाई लोग, वीडियो शेयर करो गैस एजेंसी के मैनेजर के पास। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए वीडियो पहुंचाओ मोदी तक। तो आप सब प्लीज इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें और हम अपना आशीर्वाद हम पे बनाए रखें, ज्यादा से ज्यादा प्यार दें। भैया हरे, ये वीडियो को ज्यादा से ज्यादा लाइक करें और शेयर करें। ये वीडियो को हम लाइक करें और शेयर करें। तो दोस्तों, ये हमारी भाभी हैं, सब जो आप लोग देख रहे हैं, इनकी वीडियो को इतना शेयर करिए, दबा के शेयर करिए, पूरा ऑल इंडिया होना चाहिए। ये अपने अवधी भाषा की एक पहचान है और जंग है। दोस्तों, अवधी भाषा को आगे ले जाना है। आप लोग प्लीज वीडियो को इतना शेयर कर दीजिए कि ऑल इंडिया नहीं, बाहर यूनिवर्सिटी में भी गूंजे। तब तक के लिए मिलते हैं, तब तक के लिए bye bye, take care, love you all guys, जय श्री राम, राधे राधे।